ससुरार मा तो अबहीं सब सोवत हैं, हम तो जल्दी उठ परन है। हमार मम्मी कहिन ना कि ससुरार मा जाए तो सौकेरे उठ परेउ, एक पाए जल्दी उठ परन है। बहिनी, अबहीं यहाँ तो सभे सोवत हैं, यहाँ लागत है कि ससुरार मा सबके दिया तक सोए का आदत पड़ा है। तो लो, जब तक अपने लिए हम चाय बनाए के पी ली, जब तक सब सोवत हैं, हम नहाए नहायन है, पूजा पाठ किहन है, तो लो, हम नहाए के चाय वाय बनाए के अपना खातिर पी ली। जब सभे उठिहैं तो सबका खातिर चाय नाश्ता देब बनाए के। अरे देवरानी जी, किचन में का करत हो? दीदी, हम चाय बनावत रहन अपने लिए। आप लोग सब लोग सोवत रहे हो तो हम कहन कि अपने लिए चाय बनाए के पी ली एक कप। और दूध उठाए के फ्रिज में रख दियो, जब सब उठिहैं सोए के तो सबके लिए चाय बनाए दियो। दीदी, किचन में तो एक ही कप दूध रहा, हम एक कप दूध के चाय बनाए लिहन अपने लिए। अरे, एक कप पूरा दूध डाल दियो छोटी? हाँ जेठानी जी, हम तो एक कप रहा, एक कप बना लिहन। यहाँ कैसे सब लोग चाय पियत हो? एक कप दूध के तो हम एक कप चाय अपना खातिर बनायन है, आप लोग कैसे पियत हो, बताओ जरा। यहाँ एक कप दूध में 6 कप पानी जात है। छह लोग यहाँ है ना, तो 6 कप पानी जात है, इसलिए एक कप दूध में 6 कप पानी जात है चाय बने के लिए। अरे दीदी, एक कप दूध में 6 कप पानी? ई पानी इतना डाल के चाय कैसे पियत हो आप लोग? हाँ, यहाँ ऐसे चाय बनत है। अभी आप नए हो ना, अभी नहीं पता है आपका। सीख लेबो तो सब पता हो जाए। अभी नए नए जब हमहू आए ना तो हमहू कुछ नहीं पता रहा। जब सासू अम्मा हमें बताई सब जान गए हैं। अब बनायो तो एक कप दूध लियो, 6 कप पानी लियो। अरे जेठानी जी, एक कप दूध में 6 कप पानी तो एकदम दूध कुछ जान ही ना परी, एकदम पानी पानी खाली रही, कैसे सब लोग पीहैं? यहाँ सब लोग के आदत है, सब लोग ऐसे ही पियत हैं यहाँ। अच्छा, हम जाइत हन बाहर, जल्दी से सब्जी उब्जी काट के रेडी करो, बच्चन के ले चले जाए के। ठीक है दीदी, हम सब्जी काटित है, आप जाओ। अरे हियाँ के कैसे लोग सभे हैं बताओ, एक कप दूध में 6 कप पानी डाल के चाय बनाए के पियत हैं, ऐसे लोग सभे हैं। हमार तो लागत है किस्मत खराब होइ गए, यही घर मा शादी होइ गए तो हमार किस्मत बेकार होइ गए। बताओ हाल, 6 कप पानी एक कप दूध, कैसे चाय पी लो हैं सब लोग। हमरे हियाँ तो जे लोग रहिहैं, जे कप दूध डाल के चाय बनत है, पानी डाल के चाय नहीं बनत है। यहाँ तो दूध के चार छह गुना पानी डाला जात है यहाँ। चलो कोई बात नहीं है, जैसे अपन अपन घर जेकर चल जाए। लाओ जल्दी से सब्जी उब्जी काट ली, जेठानी जी बे आए जइहैं। छोटी बहू, ए छोटी बहू, कहाँ गई किचन में से छोटी बहू? हाँ सासू अम्मा, आप बुलाई हो हमें का? हाँ छोटी बहू, आप क्या कर रही थी? अरे सासू अम्मा, हम सब्जी काटत रहन। ठीक है, ठीक है। तुम्हारी जेठानी कहाँ गई? जल्दी से सब लोग बनाओ, नाश्ता करो, सब लोग घर के सो के जग गए हैं। अब नाश्ता लगाओ टेबल पर। ठीक है मम्मी, नाश्ता बनाइत है जल्दी से। छोटी, सब्जी कट गई? हाँ दीदी, सब्जी तो कट गए। सब्जी में का काटे हो? जेठानी जी, सब्जी में 2 किलो आलू काटन है, 1 किलो गोभी काटन है, आधा किलो टमाटर काटन है। अरे बाप रे बाप, इतना सब्जी काटी कौन कहा था? अरे सासू माँ, जान भर तुमके हार्ट अटैक आ जाई। अरे जेठानी जी, अरे बताओ, यहाँ सात लोग हैं तो इतना, अभी बच्चे सब लेके जइहैं लंच, सब लोग अभी लंच एक बाजी खइहैं तो फिर लेके जइहैं लंच, फिर एक बार नाश्ता सब लोग, आप लोग सब लोग करा जाई, फिर दोपहर में खावा जाई, तो कहो इतना ज्यादा होइ गए? अरे यहाँ बस दो आलू काटा जात है, एक छोटा सा टमाटर काटा जात है बस। ई बताओ जेठानी जी, दो आलू एक टमाटर में कैसे इतना परिवार खाए लेंगे? हाँ, यहाँ एक कटोरी सब्जी रहत है और छह कटोरी पानी डाला जात है, ऐसे सब्जी बनत है यहाँ। अरे बाप रे बाप, अरे जेठानी जी, हम तो बहुत कंजूस मनई देखे हैं, लेकिन सास के इतना जे कंजूस नाई देखे हैं। बताओ, एक कप सब्जी में 6 कप पानी डाल के बनत है, ई कोई खाना खात है? ऐसे बढ़िया खाना ही ना खाओ कोई। अरे बड़ी बहू, छोटी बहू का कुछ अकिल बताती हो या नहीं बताती हो? बताओ, एक किचन में कितना सब्जी काट के रखी है, एक हफ्ता के सब्जी काट के रखी है, इसमें में से थोड़ा सा सब्जी निकालो, बाकी सब फ्रिज में रखो, एक हफ्ता सब्जी चलना चाहिए। और ये किचन में डब्बा नहीं रखा है आधा लीटर का तेल का, ये जो आधा लीटर तेल है ना, ये कम से कम एक महीना चलना चाहिए। सासू माँ, हम छोटी का तो कुल बताए थे, धीरे धीरे, अभी नई ही तो उतना समझ में ना बैठे थे, धीरे धीरे सब समझ में आ जाई। सासू माँ, कंजूसी के कुछ हद होत है, अतना ज्यादा कंजूसी न करो। खाए के लिए तो दुनिया परेशान है, आप तो बिल्कुल खा ही नहीं जानत हो। एक कटोरी आलू में और छह कटोरी पानी डाल के खाना खाती हो, कोई खाना है? छोटी बहू, हम लोग ऐसे खात हैं, जैसे हम लोग के कमाई है उसी हिसाब से हम लोग खावा पिया जात है। दूसरे घर देख के ना चलो, अपना घर देख के चलो। बड़ी बहू, छोटी बहू का समझा के रखो, जैसे तुम समझी थी ना, तुम्हें समझाई हूँ मैं। ऐसे तुम छोटी बहू को समझाओ, सब किचन के सब बात बताओ इनको, कैसे कैसे क्या क्या बनता है, क्या क्या डाला जाता है, तेल मसाला सब बताओ अपने हिसाब से। ठीक है सासू माँ, हम सब बताइ देब, सब छोटी बहू का आइ जाई, कोई दिक्कत परेशानी नहीं, अभी नई ही, उतना समझ में ना बैठा था, धीरे धीरे सब आइ जाई। अच्छा छोटी देवरानी जी, आप सब्जी थोड़े से निकालो, बाकी फ्रिज में रखियो और जल्दी से निकाल ही रखो, हम ऐसा नहा के जल्दी से नहीं आए तब छौंकी थे जब तक। ठीक है दीदी, आप जाओ नहाओ, हम जब तक सब्जी छौंकी थे। ई तो भैया सास के पूरा कंजूसी आज तक हम नाहीं जानिन, बताओ। अरे एक से एक गरीब पड़े हैं, एक से एक कंजूस पड़े हैं, लेकिन हमरे सास केतना कंजूस कोई ना है। एक कटोरी आलू में छह कटोरी पानी, एक कप दूध में छह कप पानी। अरे इतना ऐसे ऐसे नाप के खाना बनत है, ई कैसे खाए जाए? हमार तो पेट ना भरी। बताओ हम कैसे पेट भरब? ये लोग कैसे खात हैं? कितना गिरा आदमी है। हमार शादी कौने घर मा होइ गए? बहुत खराब किस्मत हमार रहा जो ऐसे घर मा शादी होइ गए। चलो कोई बात ना है, अब तो शादी होइ गई, जिंदगी काटना पड़ेगा, कैसो भी एडजस्ट करना पड़ेगा। और क्या करें हम, अब धीरे धीरे इन लोग के अनुसार में हम भी ढल जाएंगे।